अरे मोर बेटवा बहुत मेहनती है, देखो बेचारे के मुँह झुराइ गा, तोरे का लड़का केहू ना दे भोसड़ी के सारे। एक तो आज हमरे पेटे में गैस बन गया है, हमसे बैठ नहीं जाता है। साला पेटो फूल गया है, जैसे लागत कि निचकाने है अब। सारी टेंशन हमका हुई लौंडा से है अपने। सार पता नहीं खेते में बांधा था कि नहीं बांधा था, उरु चढ़ न डावे लील गाय। एक तो लील गाय तो गाय, गायो रेलान है। भगवान जाने कसत पार होई। जिन पूछे। तू निरावा ना, हम जाई देखी के दिलवा कहाँ गा। जा देखा, जहाँ गा हो देखा जा, हमार जीव ना खा। जहाँ बैला हो जा देखा, खूँटा गड़ता है, नहीं गड़ता है। निराय डाऊ। हाँ, निराय डाऊ, जा देखा। सबका पापा यही हम। हाँ, सबका पापा आया का? खायू। हाँ, खा भैया का। जात ही हम, मर जात ही भिंडी, तेरे हम खवा दू सबका। तू का का? का तो भर पेट खाना मिल जाए बस। पता नहीं सार कहाँ हैरान है, खेते में देखात नहीं है कि लड़की, पता नहीं ससुर कहाँ मर गा। खेतवा में तो नहीं देखात, पता नहीं न जनी कहाँ चला गा ससुर। इनका सारन का जिंदगी माटी है, न जनी का कहिए खइहैं। अय्या दैया रे, तो आज अच्छा गैस बनी है हमरे। करे पिंटुआ, यार पता नहीं कहाँ मर गा। सार तनके बांधे है, पूरा नहीं बांध पाई सबे। सुबह एक निकरा लौंडा, ढंग से थामो सार नहीं गाड़ी। एका कहे बगली गाड़ दे, तो ठाई गाड़ दे है। बट कोई बगली होत तो मजबूत रहत। का बा? आवाजिया नहीं आवत रही यार अभी तक। हाँ। के गा रहा? के गा रहा? अच्छा। तो तोर दीदी भी रही गा? अच्छा, तोरे बुआ के बिटिया आई रही। वैसे ना, जमत बहुत हो तू हमका। बिना तोरे हमार कौनो काम करे मन नहीं लागत यार। हाँ। अरे बबुआ हमार जनती नहीं है, सुबह से भेजे हैं। कहें जा पल्ली गाड़े आवा, बांस गाड़े आवा खेते में। सारे दोस्त को बुलाए ना, चार ठी गंजड़िए सारे जौन है। गड़वाए थे, यही है, देखी का करते। ऐसे मजा ना आया होती है, वीडियो कॉलिंग करिए। हाँ, करत ही, उठाए हुआ। ठीक। एक करिए जा। रुक जा। रुक जा, आज बगैर तोका देखे मानब ना। दिखाई। हाँ, करत ही। अरे मोर करेजा, बड़ा नीक लागत हौ। अरे पूछा ना। ये यार, ये तोहार लिपस्टिक एकदम जान मारत है। करेजा कुछो कही, लेकिन एक बात यह है, जौने दिन हमार बाप मरा साहब, वहे दिन तोके आन के ले आउब, जान ले, इतना तरसत है तोरे बिना मन हमार, पूछा जे। लेकिन तोरे हम एक पत्ता हियाँ से हुआँ नाहीं कह सकी उठाई के करेजा। हाँ। नहीं। बूढ़ा आइ गया है। जल्दी निपट जइहैं, कौनो दिक्कत नहीं ना। ज्यादा से ज्यादा 2-4 साल चल गए और का। और बतावा, मस्त है कि नहीं? हाँ, हाँ, करेजा। धरे। और बतावा, धर कह दिन जाएगा, बस गया नहीं सारे का। हाँ, हाँ, करेजा। हट जाए करेजा। अबे सान गए नहीं। हाँ, हाँ, सान गए नहीं, अबे परेशान करता। अच्छा, ठीक है, बाद में बतियावा जाई। हैं? धर सारे गंजेड़ी छटिया। अरे सारे अमूलक! ए, बप्पा, तू यहाँ का आया? का हो, तू तो खेते में निरावत रहा, कैसे हियाँ चला आया? खेतवा में देखे का है, सोचे चली पानी वानी ले चली, बेटवा हमार मेहनत करता है वहाँ बैठे। अरे बप्पा, पूछा ना, एकदम सुबह तो हैरान है, जब से भेजे, एकदम इतनी मेहनत करे ही, पूछा ना। तनिक मेहनत लागे कहीं हुआँ तक गाड़े में? हाँ बेटवा, अरे मोर करेजा। अरे बप्पा, अपने का पूरा गाड़ आए हुए, लेकिन तो जरूरी फोन आ गए थी मैडम स्कूल से। अच्छा, स्कूल फोन आया? हाँ। का फाइल बनवा के रहा का? हाँ, हाँ। अरे मोर बेटवा बहुत मेहनती है, देखा बेचारे के मुँह झुराएगा, तोरे का लड़का न दे भोसड़ी के। सारे, 1 घंटा से माइक तोहार लीला सुनत ही, कहता वीडियो कॉलिंग, जानू, बाबू, सोना। सारे का कहत हा? मैडम जी फोन करे, हैं? भागत कहाँ सारे तू लेके आओ? हाँ, ले हाँ सारे। हाँ सर, बुढ़वा जानी, आई, आई, आई। हाँ, हाँ, खुद रे फोन करत है। दौड़ा तोरी ऐसे कैसे जा? सब सारे बेच डाउ, भिंजा डाउ सारे, केहू ना दे। खाया सारे, जात ही आज लिखा दूसरे का हम। इतना बनाए बनाए दे दे। ये दे ही सारे। सब बेच डाउब आज हम। जात ही कोरट। लिख देबो के ना। जे हमार सेवा करी बुढ़ाई दाम। ये ऐसे कैसे न है? वहीं बुजरवा है। उनसे घरे काम होई, खेते के तो होई ना ज्यादा। एह तरह बेटवा, केहू न देहे सारे कलजुग है बेटवा, इनसे बढ़िया तो बिटिया होत ही। जात ही जाए, पूरा खेत बाड़ी दुआर सब लिख देत ही ओका, शिवा मुआ का। उ बियाह उसे मार दियो। खइया सारे न। हैं? लौंडा है सारे। हमका परेशान कर दे। अरे मोर भाई की। भगवान मौत दे दिया जाता बहुत।